मेरे पति आएगा ना, हम उनको बताएंगे तुम हमको डांट रहे हो। बेटवा, लड़ाई झगड़ा अपनी जगह। का लड़ाई? अरे, का ला तू यार? दूसर बियाह करब तो है। मूसर धरा, तू अपन दूसर बियाह करा, बुढ़ाई ना है, बर्दाश्त ना होता है। पतोह जबरदस्ती करी है, आके सोट हो जा हमरे। धड़ाधड़ काटे ही, सुबेरे से आए ही कै बजे से हम, बतावा, कौनो मिला देखऊ ना आया, ससुर के नाती हरेन कि बाबू अहैं कि टपक गएन। का ससुर हरेन का आजे हम इनका मनई बनाई थी। घरे पहुँचे के बाद ना, जैसे लंगड़ी आन्ही आवत ना, वैसे इनका हमार टाइट होई थी। ओ पतोहियो के तो आज हम खैरे ना आइन, ओकरे ऊपर तो जान ला हम फुल नाराज। क्या बताई था जाए। हम गोहूँ काटी, पसर पसर सोइहें ससुर हरे। आज हम तोहका पसरवाई थी, जय जने यहाँ ससुर हरे। जौन तोहका पकाई देत हैं, पेल के सोवत होइहें ससुर हरे। रुका, मूड खराब होता है, तो हमरो काटे के मन ना आइने। अब चलत ही घरे, अब इनका सबे के वहीं हम लाइन पे आजे लगाई थी। आ ले आए के बाद इनका न पानी न दाना ही में, और जौन है जौन मेकअप करे होइहें, उनहु के मेकअपो वाली घरे बताई था आज। आज खैर नहीं। आजे इनके सबे खैर ना है। इनहू सबे याद करिहें कि बाबू कौन हिसाब से आज टाइट होता है। बहुत गर्मी लग रही है। बाबूजी इतना पैसा पाते हैं जी, उनसे बोलिए इन्वर्टर लगाए घर में। और तुम इतना बड़े बड़े बात बोल रहे हो, हमारा इतना बड़ा घर है, बहुत बड़ा बंगला है, यहाँ साले के इन्वर्टर भी नहीं लगा है, लाइट चली जाती, इतनी गर्मी। देख रहे हो मेरा स्किन एकदम काली पड़ जा रही है। एसी इन्वर्टर आ, देखा हम हौका तई ना, हवा ला। एसी फेल होए एकरे आगे। ठंडा तो लग रहा है, अच्छा तो लग रहा है, पर रात में सोने लगते हैं, बहुत डिस्टर्ब हो जाते हैं जी। तुम्हारे बाबूजी इतना पैसा पाते हैं, पेंशन किस दिन के लिए रखे हो? देखा, पेंसिल पावत ना, ना दे देन हमका तो का करी? एक दिन पैसा कमाए के बड़ा फ्लैट लेब, टेंशन ना ल्या। का बे? का बा? ई सब का होत है? असल बात बाबू हो, इनके गर्मी लागत क्या, हम बेना हो गए। इनका बताए जा, उठ जाना, ये तरतिया देखत है ना, भाई जैसे मुड़िया हींच ले। काहे? का बे, ई कौन आदत क्या है? मेहरारू गोड़े पे गोड़ धर के बैठी है। कहत है बाबू, कहत है गोड़वा नीचे कइले, बेकार लागत है। क्यों? मेरा पैर है, मेरा हो, हम चाहे जहाँ रखे, जैसे रखे, उस बुड्ढे को क्या प्रॉब्लम हो रही है? ठीक है, अच्छा है, कहत मीन they. नहीं, अभी दर्द नहीं हो रहा, गर्मी बहुत लग रही है। ठीक है, दर्द हो बताओ। सुन। का बुआ? गेहूं सवेरे 5 बजे गए काटे। तो? 12 बजे नेट आए ही। इनका ले आया है, केथा बरे ले आया है? देखा था, गर्मी है, हमरे खातिर दिल्ली बम्बई से आए हैं इतना दूर से, हवा न दे इनका। यह दरतिया देखा था, पेल दिया मुंह ना वहीं चल के, चल के ससुर गेहूं काट। एक काम करा, खेत बारी तुहिन करा, हम अब ना करब। हमारे आज काम है, मोटर एक निकाले जाए क्या है हमका? मोटर निकाले जाए क्या है ना? हाँ। तो मोटर नहीं निकाले के नहु को लेके जाए, जौन ये बैठी यहाँ करे। ए, हम मोटर वोटर निकालने नहीं जाएंगे, ठीक है? अरे, तू जिन जाओ, ठीक है? हम जाब। क्या क्या बोलते रहते हैं बुड्ढे, इनको बात करने की तमीज है थोड़ा से? ये देखा था, देखा था, कैसे बोलती है बे? देखा था, देखा था? देखा था बाबू, इंग्लिश आवत तो का? अरे इंग्लिश नहीं यार, हम इंग्लिश का जानी यार, का बा? जाना था? ए है, ओ है, दिस है, डेट है, जाना था? पहले एका उठाओ, पहले खड़ी करा तो हमसे बात कर। एक काम करा, खड़ी हो जा, कहत है। क्यों खड़ी हो जाए, मेरा पैर दर्द हो रहा है। उनके गोड़ पिराए, उन खड़ी ना होइए, ठीक है? रुका रहो, लठिया कहाँ के बे? लाठी लेके आओ। या ना, हमरे आगे हमें मेहरारू ना मारे देब। तो ससुर तू करबे का फिर? हमका मरबिया? अब तोरे बराबर हो जाई, हमका मरबिया? मारी ने तोका आरती करी। एक काम करा, गेहूं जा काटा कटवा, दो चार 10 ठी मनई कइले, ठीक है? एक काम करा। हाँ। तू एक काम करा, हियां से निकल ले, हम चलते ही गोहूं दई देब दूसरे का। बस 9 बजे वाला है, हम जाते ही खुदिन। अब वो जिन करे, निकल लाई के जाए ना, तनका वो कमरा में आज आखिरी हो गई है। बाबू मोटर निकाले खा रहे, यही अगले घरे पानी ना आवत है। का बे, ई बताओ, खेतवा में गोहुआ का हम ही अकेल खाब का, हम ही काटी? तो एक काम करा ना, लेबर दो ठीक है लिया। माल नहीं है अबकी हमारे पास। ना आज कैला माल हम दे देब। कहाँ दे देबे? इनसे छुट्टी न पावे, तो तू हमका का देबे? देखा, कैसे बोलत हा तोरे रहते हुए। तुम देखो हम क्या देखें, अगर मेरा चला ना तो इसका गला एक दिन पे दबा के मार दूं मैं। मार दे तू, दुन्नो जने राजा रानी खान रही। सही कह रहे हो, वही करना पड़ेगा। ई का फुसफुसात हवे, हम नहीं समझ पावत हई। का बाबू हो, कहत यहाँ ना, हमका चाउमीन और मंचूरियन और मोमोज लेता जा। बहिन, इनका ना चाउमीन चाट वहीं कायदे से मिली, आज वहीं जान ले, मूड खराब होता है, तो निकल यहाँ से। सुना, सुना, तू कबो खाए ना यार, ना खवाए यहाँ के का, तू का जाना, बंदर का जाना आखिर अदरक का स्वाद। अच्छा, अच्छा। काम करा, चिल्लाना। हमारे मेहरारू हैं, हमरे खातिर उतना दूर से आए हैं, हम खवाओ। ऐसी पूछ, गोहूँ काटे जाए कि ना जाए? उनसे पूछा, उनके मर्जी होए जइहें, उनके मर्जी होए त ना जइहें। तै पूछ एक बार, ओकरे बाद तै ये सट, ओकरे बाद इनका हम जबरदस्ती ले जा कटवाऊ। कहत ही, अब हमका देर होत क्या, जात ही हम मोटर लिखिया ले, तोहार मन कहे जाऊ और तोहार मन कहे ना जाऊ, कौनो जबरदस्ती करन बताऊ, ठीक है? हम गेहूं काटे ना जाब खेते में इतनी धूप में। ले, का हौकत रहू अब। भाग ऐसे तै, तै भाग, अब वहीं जाए, नाचत की जाए वहीं आज। हम जात ही, ठीक है? जबरैयन ना करे, ठीक है? जा तू। चल के गोहूं कटा लू, नहीं कमरा में बंद करके उतना कूटब, इतना कूटब ना कि लौंडऊ आए न पइहें भाई, तो का जो सोचत होबू, जल्दी से आए जी यहाँ करत की। हम गेहूं काटने नहीं जाएंगे, हमको गेहूं काटने का सहूर नहीं है, हम गेहूं काट पाएंगे। हाथे में का पकड़ा? अरे नहीं काट पाएंगे। अरे हाथे में पकड़ा है, काम का है ना, पकड़ा, चलो, जल्दी उठा। मेरा पति आएगा ना, हम उनको बताएंगे तुम हमको डांट रहे हो। बता दूँ ओका ससुरवा का, देखित का कइले, तै वही चल गोहूं काटे। अरे थोड़ा स्पीड, स्पीड चला। ई कैसे रोवत रोवत चलत क्या? जैसे गोड़वा मेहंदी लाग गया है तोहरे। आ जाएंगे तो हम बता देंगे, हमको खेत में जबरदस्ती लेके आ रहे हो गेहूं कटाने, बुड्ढा क्या करे। देखो, हमका ये सब मत बतावा, नौटंकी दुनिया का, ठीक है? हम लौंडवा डराइत उराइत नहीं सारे का। ये शुरू करा काटब, नौटंकी कम बताऊ। कैसे काटे? अरे पहले ऐसे बैठा, बतावत ही हम। एका ऐसे पकड़ा और वैसे ऐसे काटा। ई कैसे? अरे मोरे कैसे भाई। काटे? हमको काटना नहीं आ रहा है। रुक, तोहका हम एक दाय बतावत ही, हाथ टार नहीं तोर हथवा कट जाए। रुकी रहो। या ऐसे, या ऐसे, या ऐसे, ले। अरे इसका जो ये है ना, ये चुभ रहा है मेरे फेस पे। पहले ला काटा, एको चो न काटू न पीटू, इनके काटा तो है बहिने। हमसे कट नहीं रहा है बाबूजी ये। अरे भाई, छोला समोसा बर्गर खाए बरे हुआ, आ मोबाइल रहू, गेहूं काटे बरे सहूर ना ना, तब का करे जाऊ हिंसक देहाती गाँव में? हम नहीं जानते थे, हमको लाके यहाँ गेहूं कटाएंगे। नाही, तोहका बताए रहन, हमरे यहाँ संस्थान बना है, हमारा हूँ ना, बताए ना रहन। बताए थे हमको, बहुत बड़ी बड़ी बात बोले थे, बोले हमारे दो तीन मंजिले का घर है, उसमें एसी ओसी बढ़िया लगा, उसी में रहना आराम से। तब का करे, ओका मोटर निकाल भेजो हूँ, ओका बोलाए हो तू काटत, तोहका तनी तनी सिखावत, हम तो सिखाउब तो ऐसा ना सिखाउब अब। दुई दाय बताई, तेहरैया दा डंडा निकारी थी। काटा जल्दी जल्दी, देर ना करा। हम सवेरे से काटे में बहुत थका ही। देखित ससुर का हम मोटर निकाले, देखित कितना कमाई के आई जात है। बाबूजी, हमसे नहीं कटेगा, हम थक गए हैं। अरे काटा, तू सोहता है, सोहता है काटा, हम तोहका ही ना कहते कि मर जा। आराम आराम से काटा, थक गया ना, 2 मिनट रेस्ट मारा, तब काटा, लेकिन कटबू तुहिन। बाबूजी, मेरा बहुत तेज पैर दर्द होने लगा। सुस्ता ले, सुस्ता ले। अरे जल्दी जल्दी धर। अब बाबूजी, हमको बहुत तेज प्यास लग गई, जाओ मेरे लिए वाटर लेके आओ। ये टमाटर का वा? अरे टमाटर नहीं बाबूजी, रह गए एकदम गंवार का गंवार, गाँव वाले सही अरे गंवार। खेतवा में टमाटर का करबू? टमाटर नहीं बोले, वाटर बोल रही, वाटर। प्यास लगी है। अच्छा, पानी पीबे का? हाँ। तब ऐसे बतावे के चाही, तब हमसे टमाटर बतावत है। जा लेके आओ जल्दी। चल ठीक, हम लेके आवत है, तब तक काटत रहे। जाओ, ऐसे तुमको दौड़ाते रहेंगे। अब की पानी लेके आओगे ना, वाटर लेके दे दोगे, उसके बाद तुमको बोलेंगे नाश्ता लेके आओ। चाय लेके आओ, और उसके बाद नमकीन लेके आओ, भजिए लेके आओ। ऐसे तुमको दौड़ा दौड़ा के बुड्ढे देखो क्या करती हूँ मैं। यशो भौजी, कहाँ तू गेहूं खेतवा में आई बैठी है? अरे क्या बताएं देवर जी, ये बुड्ढा जो है इतनी धूप में लाके मुझे गेहूं कटा रहा है। बताओ, मुझे सहूर नहीं है गेहूं काटने, कैसे काटा जाता है? सही कहत है भौजी। अरे भगपेलुआ, हाँ। बहुत हरामी बा, 40-40 हजार पेंशन आवत है, मगर अटक के मरत रहत खेते में, इना चार ठे मजदूर लगा के कटवा ली। हाँ, और जो बताओ। भगपेलुआ के बेटवा बाटे, उ तो एकदम गंवार बा, कहूँ ओकरे साथे चली जाओ। अरे नहीं हो, मेरे पति जी बहुत अच्छे, एक नंबर का। पागल या का? ओकर ई तो धंधा आटे। तोसी पहिले ना एक नंबर के लौंडिया खेव लइके आए रहन, रखे रहन ओकर 4-5 महीना, ओकरे बाद जानतिया उ चली गए खुदे, जब जान पाए इनके करतूत तो। तुहू इनके चक्कर में आके चली हो यहाँ का? सही कह रहे हो देवर जी तुम। कहा तई। अरे बाप। बगलिया के ना एक लड़की रही ही, ओका ऐसे प्यार के झांसा में रखे रहन, शादी ना करन, भगपेलू कहन दहेज ले, दहेज ओसे दे ना पाएन, हाँ। फांसी लगा के मर गए। अरे भगवान, हमसे तो बहुत अच्छे अच्छे बोले थे, चलो हमारे घर है। सच्चे साला एक घर में इन्वर्टर भी नहीं लगवाया है, बताओ गर्मी में। पैसा बहुत रखे हैं भगपेलू, मगर खर्चा करे के ना कहा उनका। बताओ, हम तो फंस गए यहाँ आके। फंस गए यहाँ। हम तो कहते एक काम करा, हाँ। चला हमरे साथे। कहाँ चलें? हमरे प्लॉट पे। तुम्हारा कहाँ प्लॉट है? हमारा यहीं 2 किलोमीटर आगे है, वहाँ बढ़िया एसी लगा हुआ है, बंगला है मेरा। सुना, तू सनरूफ खोल के सिर्फ मजा लो, हम तोका बैठा के कार चलाउब। ठीक है, चलें? चला, मगर केहू की चीज पता ना चले पावे। अरे नहीं, बिल्कुल नहीं पता चलेगा, एकदम नहीं पता चलेगा। मैं तो यहाँ से एकदम ऊब गई। और आजकल ऐसे लौंडे सावधान रहा करा। एकदम बिल्कुल, चलो यहाँ से पोलो हो जाए। चला, एक काम करा, एका रखा, हाँ, एका सब लेके चल दिया, बेइज्जती हो जाए, कौनो मन नाक कटिए, एका लेके चलबू तो। अरे चलो, चलो यार। आवा, ऐसे चला, ऐसे, ऐसे। अरे पतोहिया, ए पतोहिया, ते बोलती नहीं, हमका ज्यादा गुस्सा में है का? अरे, कहाँ चली गई पतोहिया? पतोहिया! बाबू, हम आइ गए। कहाँ से आई गए बेटवा? गए मोटर निकाले, मोटर। अरे बेटवा, छोड़ा पहिले। पतोहिया को आज मोटरिया ना निकलिया, 3 एचपी के रही, 3 एचपी के। कैसे नहीं निकली? असल बात फंसी रही हुई बोरुआ लागत ओकर छोट रहन ही। तो हमहू चला चली का? चलता रच के निकलवाई देते। अरे यार, पहिले पतोहिया का जानी कहाँ चली गई यार? केस आ रहे का गेहूं काटे? अरे मना चुना के लिया रहे यार, हाथ गोड़ जोड़ के। जबरदस्ती तो ना करे? ना, अरे नहीं बेटवा। जबरैया ना करे, बोला डांटा ना, ना? ना, नहीं, एकदम मना चुना के लाए हैं। देखा कहाँ गए पहिले? कहाँ गए? बुला तेज तेज तेज। कहाँ गए हो? रुका रहा बाबू, गेहूं के अंदर अंदर घुस के हेरबे ना है भैया, लागत है। अरे नहीं बेटवा, देख ले, देख ले। और ना इसका। हम ना गेहूं के अंदर हेरत ही, कतो ही लुकान हुए। हाँ, हाँ, कुछ जगह चोट्टी रही ही बेटवा, बैठ बैठ जात रही। देखात तो ना है बाबू। गई कहाँ फिर यार? एक काम करा, आए रही बम्बई से। तो का? अब स्टेशन और बस अड्डा ढूंढा, ना चली जाए यहाँ चल, चल बेटवा, जल्दी आओ। एस मेहरारू मिले ना बाबू, चाहे दिया लेके ढूंढबे, चाहे बाती। अरे बेटवा, हम बिना हेरे तो हम मेहरारू छोड़ब ना, तू आवा तू, देखी चला कहाँ बस जा। तू। पहले रहा, चल जल्दी। चला, सबसे पहले ना तुका रेस्टोरेंट में ले चल के बर्गर और पिज्जा खिलाई थी। चला। ओकरे बाद लाई सब रसमलाई खिलावे। ठीक बा? ओकरे बाद फिर ट्रेन पकड़ा जाए बम्बईया। चला बम्बई मुही रहा जाए। ठीक है, चला। हियाँ ना रहा जाए, हियाँ रहा तो तोहार सास ससुर पहुँच जाइए। हाँ, ठीक है, चला। अरे बाबू, जल्दी चला, ठीक है, जल्दी से योगी सरकार के लगे फोन करा, सारी ट्रेन, सारी बस सब रद्द करावा, ना चली जाए दिल्ली बम्बई ना तो मूसर पकड़े हुए बस, आवा जल्दी यार। अरे बेटवा, बस यहाँ पर नहीं। हाथ तो पकड़ लो, भगे जा रहे हो। अच्छा बाबा, हम जान रहे तार हाथों बहुत कोमल है, इनका दिन ना पड़ता। ए, छोड़, छोड़, छोड़ ना, सारी हिस काट दे, छोड़। बेबी, बाय। बेबी ना बाय, एक काम हरा, पहले रुका रहा, रुका रहा। कैसे इनके साथ है? सुनो पहले मेरी बात सुनो, पुलिस थाने में कंप्लेन करने जा रहे हैं, तुम लोग इनके साथ जबरदस्ती गेहूं कटवा रहे हो। अबे सुन, चिथरुक लड़का, मैं अपने बेबी के साथ रह रहे, थोड़ा बहुत इंग्लिश मैं भी सीख लिया हूँ, ठीक है? का बे साले, तू सारा दिन पॉकेट मारता था और आज तू कैसे इनको लेकर भाग रहा है? पॉकेट मारते थे, तुम कौन से दूध के धुले हो? तुम भी तो लड़की को चूतिया बना बना कर लेकर आते हो अपने घर। हम नहीं लाते हैं, ठीक है? हमको मत बताओ, इनको इतनी भोली भाली को अपने घर में ले आकर गेहूं कटवा रहे हो। और तुम्हें जो बता देगा, इसी के बाद में तुम पिघल गई। अरे बेबी, बहुत अच्छा अच्छा बोल रहा था, हम लेके चल रहे हैं। मेरी बात सुनो, ये लोग गांव गंवार हैं। हाँ। मेरा साथ चलो, इन लोग को छोड़ो, अगर ये लोग बीच में अड़ंगा डालेंगे ना, चलो पुलिस कंप्लेन कर दिया जाएगा। सही कह रहे हो, चले यहाँ। चलो। रुका, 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 हमका दिस है डैट है, अंग्रेजी भचर भचर न करा, ठीक है? ए काका, अपने बेटवा को समझा ले, फर्जी नाम से। चुप रहा यार, लाइट मैं नहीं, अगर जबरदस्ती जबरैया करत, करंट छुआ के मार दो। तहार काम है मोटर डाला निकाला। हमार काम ए, करंट छुआ। पेल दे मुंह में। ए, बुड्ढे, ज्यादा मेरे से जबरदस्ती करोगे ना, पुलिस कंप्लेन कर देंगे, समझे कि नहीं? ए काका, तोहार बुढ़ाई ओइसन झर गया, लग जाए जब हवालात में चार सोटा मरिए ना, औरे झर जाए। तो ऐसे तू दूसरे के मेहरारू ले जाके रखबे? चलो बेबी। ओए, कानून ना है। सुनो, सुनो, ज्यादा जबरैया न करा, ठीक है ना? जेंट्स पुलिस, लेडी पुलिस दुन्नो बाटे, ठीक है? एन जौन भचर भचर करता है, हवालात जानत हो, हुआँ लिखा रहत हवालात, हुआँ लइ जाए बंद कइके, न इनका पानी मिले, न खाना, हुआँ खाली लात लात मिले बस। और सुना, जेकर पलरा भारी रहे, वही हमरे साथे ए बाटिन, ठीक बा? बोल देंगे, ये लोग मेरे साथ जबरदस्ती कर रहे थे। नहीं रहेंगे, नहीं रहेंगे। तुम्हारा बाप मेरे साथ जबरदस्ती किया था, मैं नहीं रहूंगी। चलो बेबी यहाँ से। हमें चिथड़ुआ है, रुक बेटवा। रुका, रुका, उनका जाए दे, तू जा। ए बेटवा। ए काका, काका, चलत ही, प्रणाम। ए, रुका, रुका। रुक जा बेटवा, रुक जा। तो बुढ़ाई दाई आँख खुलाई ले, हाँ? हमरे मेहरारू साथे जबरदस्ती करब्या? चिथड़ुआ के बेटौना जौन लइके जात है, ससुर जब आज हमार कहा माने होता, काहे लइके जात? जा तू ससुर। भले लइ जा यार, भले लइ जा यार। जब अगला इंसान अपने पतोह के साथे जबरदस्ती करे, भले लइ जा यार। नाही तो हम ओका पोए के खियउबे तू। ए यार, अब हमसे ऊंची आवाज में बात ना करा यार। जबरदस्ती तू करता है पतोह के साथे। बेटवा, लड़ाई झगड़ा अपनी जगह। एक काम करा, ए, चला तू यार। दूसर बियाह करत तो है। मूसर धरा, तू अपन दूसर बियाह करा, बुढ़ाई ना है। बर्दाश्त ना होता है। पतोह जबरदस्ती करी है, आके सोट हो जा हमरे। भैया रे, राम राम भैया रे, आप लोग का स्वागत है हमरे चैनल पे। अगर आप लोग ये वीडियो देख चुका होइहें तो एक लाइक और कमेंट, सब्सक्राइब कर लेंगे चैनल का, अच्छा लगे तो शेयर कर देंगे। और भैया, पतोहू तो जबरदस्ती बिल्कुल न ले गया खेते में करावे काम। नाही तनकी की नाही, ऐसे नहीं, नहीं, ऐसे बम्बई से लेके हुए, ऐसे न जाऊ साथे फुर्र होई। अरे, हमहू के सीख मिल गया भैया। अरे, एक बात ध्यान खोल के सुन ले, हाँ, मीठा आम कभी खट्टा ना होत और 4 दिन का बाबू सोना वाला प्यार कभी सच्चा ना होत। खट्टा होत है आम। खट्टा होत है। सीजन का बात क्या है? पहिले तहार सीजन रही, ओकरे बाद हमार सीजन I है। तो उहे तो बाबू सोना वाला एक दिन तुहू के छोड़ के जाइए। अरे चिथड़ू के बेटवा, बहुत मजा ले यहाँ। जौने दिन ठोका जाबे ना, याद रखना तू। पेलू काका, तू सिर्फ बचा रहा, बस ठीक है। भैया रे राम राम, ई वीडियो खाली मनोरंजन खातिर बना है बस, न कोनो जात पे, न कोनो धर्म पे, खाली वीडियो एंजॉय साथ देखा जा। राम राम। राम राम।